अरे, इतना जिन कस दे यार, इन चाकू मारने। अरे, शांत मार के रहा भाई, हमार भाइयो देख लें तो मारू डाए तोहका। हाँ, हाँ, अच्छा। अरे भगवान, तो जैसे लागत धरती के नाचत का, डोलावा जिन ज्यादा। अरे, आराम से। अरे, आई ओई जिन करा, ऐसे रहा, नाहीं पकड़ा जाबा भाई। बतावा ले, हम इनसे इतना प्यार करी थी, इनका हमरे प्यार कौनो कदर ही नाहीं। हाँ, अन्हरा के जोहत बैठी रहत है। चंदा, अब हम जाते ही मर जाए, अब हम जिए अपना, अब हम जाते ही मर जाए। रुका, पगला जिन, ठीक है। इनका दोनों जने के लाई जा, वही मगरमच्छ वाले तालाब में फेंक दैसी। ठीक बा। हाँ, ठीक है। का मित्र, किस बहुत टेंशन में हा? अरे यार मित्र, हाँ। हमका एक बात के टेंशन है। तोहका केथा क टेंशन? अब हमार धीरे धीरे तबीयत खराब होत बाटे। अच्छा। और हमरे आँख में धुंधलापन आवत बाटे। हाँ। और हमका लागत बाटे कि हम जल्दी ही आन्हर होइ जाबे। और हमका यही बात के टेंशन है मित्र। केथा के? कि हमरे घरे में हमरे अलावा और कौनो आदमी ना है जे हमरे धन दौलत और पूरा संपत्ति के रक्षा कर सके। हाँ, सही कहत हा, लेकिन का करबा मित्र, जब भगवान तोहरे किस्मत में लड़के बच्चा दीने नाई है, त का करबा? कहा नाई है, जब किस्मत में लिखब लेड़ा, त कहाँ से खाबा पेड़ा? बात सही कहते हैं मित्र। हाँ। लेकिन जानते हैं, हाँ। हमका अपने मेहररुओ के ऊपर भरोसा नाई बाटे। अच्छा। हमका ऐसे लागत बाटे कि उहो हमका धोखा दे दिए। हाँ। यही खातिर मित्र, हाँ। हम अपने धन दौलत के ना कतौ अच्छे जगह ही रखे चाहते ही, मतलब अच्छे इंसान के दे चाहते ही, ताकि हमार धन दौलत पूरा संपत्ति एकदम सुरक्षित रहे और हमका जरूरत पड़े पे मिल सके। हाँ, ई बात तो हमरे मुँहे के छीन लिहा। हमहू तोहका यही कहे जात रहे, लेकिन हम सोचे तोहका बुरा न लग जाए। अरे नाही यार मित्र, हमका काहे बुरा लागे? तुहिन ते हमार जिगरी यार हा। हाँ, लेकिन एक काम करा, तोहका जेकरे ऊपर सबसे ज्यादा विश्वास होए, तू उही के ऊपर आपन धन दौलत संपत्ति सौंप दा, ताकि उ तोहरे बुढ़ाई दाई कामे आ सके, तोहरे मेहरारू के ख्याल रख सके। हाँ, तू सही कहत हा। हाँ। हमका सबसे ज्यादा विश्वास तोहरे ऊपर बाटे। हाँ। एक काम करा मित्र। हाँ। ला हे 50,000 रुपये लीन बाटी, और ओकरे बाद 5 लाख रुपये घरे आए। अच्छा। हाँ, पूरा हम तुहिन के देत बाटी, जब हमका जरूरत पड़े ना, हम तोहसे मांग लेब, ठीक है? हाँ, ई तो पूरा तालाबवा ही आवत है। जब पूरा तालाबवा ही आवत है, मछरिया आवे में कितना टाइम लागे? ला पकड़ा। अरे नाही, नाही मित्र, इतनी बड़ी जिम्मेदारी हमरे ऊपर जिन दा, कतौ कुछ ऊंच नीच हो जाए तब? अरे नाही यार मित्र, तोसी कौनो गड़बड़ी न होए, हमका तोहरे ऊपर बहुत भरोसा बाटे। ई पैसा तुही सुरक्षित रख सकत हा, ला पकड़ा। चला, जब इतना जोर देत हा, त हम रख लेत ही। ठीक है, एक काम करा। हाँ। आवा चला हमरे घरे, जौन 5 लाख रुपया और रखे ही, हाँ। उहो ले ले, ठीक? ठीक है। आवा। सुनत हू चंदा? हाँ? हमरे आँखी से देखात नाई, अब जनते ही बाटू। हाँ, वो तो जानत ही। और अब हम कमाए खियाए न पाऊ। लेकिन का कही जाए? यही खातिर जानत हू। हाँ? हम पहले से ना कुछ पैसा कमाए के अपने साहूकार दोस्त के दे दे रहे हैं। अच्छा? हाँ, 5.5 लाख रुपये उनका देहे बाटे। जा उनसे कुछ पैसा मांग लावा, कुछ खर्चा बर्चा हो जाए। अच्छा, हम तो जानते ही ना रहे हैं। हाँ। चला ठीक है, हम जाते ही मांग के लइ आई थे ना। ठीक है। हाँ, तू आराम करा। हाँ, हाँ, बताई दू मांगिन है। हाँ, ठीक है। ठीक, जा। हाँ, हाँ, कैसे तोहरा चुनरी में दाग लागल गोरिया। आवा चंदा, बैठा, बैठा, आवा। अरे नाही भाई साहब, हम बैठे नहीं आई ही। हमार आदमी जौन आपके 5.5 लाख रुपया दे रहे हैं, वही में से कुछ पैसा दे देते हैं, खर्चा बर्चा हो जाता है। काहे से कि अब जानते ही यहाँ उनका देखात उखात ना आए ना। 5.5 लाख? अरे चंदा, तू इतनी सुंदर हऊ ना, तोहरे लिए हम आपन जान भी दे सकी। बस एक काम करा, तू अपने अन्हरा मनसेधू क छोड़ के हमरे पास आ जा, वैसे वो कौनो काम के नाई है। अरे तू कितना बदतमीज हा, बतावा, इतना बेशरम मनई हम कतौ नाई देखे ही। बतावा, हमरे मनसेधू क पैसो रख ले हा और ऊपर से हमरे ऊपर बुरी नजर गड़ावत हा। का हरामजादी, किस पैसे? कौन पैसे? तोर मनसेधू एको पैसा ना दीना। झूठ बोलता है तू, हमार मनसेधू हमका खुदे बताया सा कि तोके 5.5 लाख रुपये देहे है, कहेन ह जाओ से मांग लिया वा। अच्छा एक बात बताओ, तोर मनसेधू कौन काम करत है, कौन बिजनेस करत है जौन हमें 5.5 लाख रुपये दे? उ साला खुदे खा पी के मरत है। अच्छा एक काम करा, हियाँ सट के चली जा, ना तो हमारा दिमाग खराब होता है। हाँ, हाँ, जात ही, लेकिन दूसरे के कमाई ज्यादा दिन तक ना टिकतई, भगवान देखत हैं। हाँ, हाँ, जा, ठीक है। बतावा ले, हम इनसे इतना प्यार करी थी, इनका हमरे प्यार कौनो कदर ही ना है। हाँ, अन्हरा के जोहत बैठी रहत है। चल, कौनो बात नाहीं है, कबो न कबो हमरे प्यार कदर होबे करी। आज नाहीं भियान, भियान नाहीं तो ओकरे मरे के बाद। आई गयो? हाँ, आई गए। का भा, पैसो मिले? नाहीं मिला। जब उनसे कहे हमार पति तोहका 5.5 लाख रुपये देहे हन, कुछ पैसा दे दे, तो वो साफ मना कइ देहन। कहन तोहर पति हमका एको रुपये नहीं देहे हन। अच्छा? हाँ। हे भगवान, अब हम का करी? हमका देखाबो नाहीं करते और हमरे इतना चेतो नाहीं है कि हम उनकरे लगे जाए सकी। का बताई, अब हम का करी? अब का होए? ये सुना। हाँ? एक काम करा, जौन अपने गाँव के मुखिया है ना, हाँ, हाँ। वो हमार मित्र हैं। अच्छा? हाँ, उनकरे लगे जा और उ साहूकरवा के ना पूरी बात बताऊ उनका, ठीक है? वो जाए करे का कहते उसी पैसे देवाई देही तोहका पूरा। हाँ, चला ठीक है, जात ही ना। हाँ, ठीक बा, जा जल्दी से। हाँ, ठीक। हाँ। हे भगवान, हमरे बुरे समय में साथ दे द्या, मुखिया जी हमार पैसा देवाई दे। मुखिया जी, न्याय करें। का भा? अरे मुखिया जी, हमार मनसेधू आन्हर होइ गए हैं। आन्हर होए से पहिले अपने दोस्त के 5.5 लाख रुपये देहे रहन हा। कहन जब जरूरत पड़े तब मांग लेबे। अच्छा। अब भेजे रहन हमका पैसा लावे खातिर, मांगे खातिर उनसे। हाँ। जब मांगे गए हैं तो साफ इनकार कर देहन, कहन तोहर मनसेधू हमका एको रुपये ना देहन, अब आप ही कुछ कह सकत हैं। अच्छा। हाँ। बस यही बात है? हाँ, यही है। अच्छा, अच्छा, कौनो बात नाहीं है, तोहार पैसे तो हम देवाए देब, ई बात नाहीं है। हाँ। 5 लाख रुपये पूरा देवाए देब, लेकिन तू ई बतावा, तू अन्हरे के साथे का करे के बाटू? अरे तू चली आवा, हमरे साथे रहा, तोका सब कुछ मिले, सारा सुख चैन मिले, गाड़ी मोटर देख तो घर दुआर सब बाटे बना बना, जानू। भगवती गाड़ू, तू मुखिया हा, तोहरे जैसे मुखिया अगर गाँव भर में रहे ना, पूरा गाँव नाश कर देही। हमका ना चाही तोहर न्याय, लहे रहा। अरे मोरी दादा रे, ई तो जैसे गारी वाली पीएचडी करे बा, लेकिन कुछ भी हो, एकर गरियो जैसे कोयल के न्याय लागत रही। बड़ी मिठास बोली रही यार, हमरे करेजा क छुई गए। चंदा, हे चंदा। का बा है? मुखिया जी पैसो देवाएन? काव देवाएन? तू तो और हमार बेइज्जती करावत है। यह दुनिया में केहू ईमानदार ना है, सब चोरे बसा हैं। का भा, मुखिया जी भगाई देहन का? और का? अब का करबू? हे, एक काम करा, तू जा अब कोतवाल के लगे, जा कोतवाल के लगे, वो तोहार जरूर मदद करही। तू कहा तहा चली जात है, तोहार बात माने में हमका कौनो हर्ज नाई है, लेकिन हमका नाई लगत कोतवाल आपन से एक मदद करिहीं। हमका अब केहू के ऊपर भरोसा ही नाई है। अब अपना सबे ऐसे रहे होए, गरीबी में नून रोटी खाए होए, जाए तो भूल जा 5 लाख रुपये तू। अच्छा, हे देखा, एक दाईं जा, एक दाईं जा, कोशिश करा, देखा का पता मिलिन जाए। चला ठीक है, जात ही। हाँ, अगर देवाई देई ने, तो 5.5 लाख रुपये पूरा लै लूँ। हाँ, ठीक है। ठीक बा, जा। का भा चंदा? का भा? केस रोवत हो? कोतवाल आपन मदद करे से मना कइ देहन। का? हाँ। पता है, जेकरे जेकरे पास तू भेजे रहा ना मदद मांगे खातिर, सब जने हमरे साथे बदतमीजी करेन, कहन हमरे साथे रात गुजारा तबई मदद करबई। का? हाँ, यह दुनिया में ना ईमान नाम की चीज कुछ नाई है, कौनो ईमानदारी नाई है, केउ मदद ना करे। का बताई चंदा, हम 5.5 लाख रुपये गोलियावे में आपन आधी जिंदगी खतम कइ दे। हम सोचे रहे हैं अपने सबका औलाद नाई है, बुढ़ाई दाई के सहारा बने, यही खातिर 5.5 लाख रुपया हम साहूकार के दे दे रहे। सोचे बुढ़ाई दाई अपने सबके मिल जाए, आपन सब गुजारा हो जाए, लेकिन एधन साथ नाई देन। गद्दार निकर गएन, गद्दार एधन। हाँ, तू सही कहत हा। हाँ, चंदा, चंदा, अब हम जाते ही मर जाए, अब हम जिए अपना, अब हम जाते ही मर जाए। अरे, रुका, पगला जिन, ठीक है, अगर तू मर जाबा त हम कहाँ जाबै? हम तोहरे सहारे बाटी। अरे चंदा, अब हम का करी? तब एक काम करा चंदा, अब चला, आवा चला कतौ मेहनत मजदूरी कई कमाई खाए सोची। तू परेशान जिन हो ना, हमरे पास एक योजना है, अगर तोहार आज्ञा होई ना तब ओका करी हम। अच्छा। हाँ, ओसे ना तोहार दोस्त ना खुदे पैसा लइया के दे देही। अच्छा, ऐसन कौन योजना है? कौनो गलत चीज तो न होई ना? नाही नाही, हमरे ऊपर भरोसा रखा, कुछ गलत ना होए। अच्छा, चला ठीक है चंदा, जा, हमार आज्ञा है, जौन तोहका ठीक लागे करा तू। हाँ ठीक है, हम जाते ही बाजार। ठीक बा, जा। ठीक। हे सुना। हाँ? हमसे गलती होइ गई ना, वह दिन आपके हम पता नहीं काव काव बोल दे। आप बहुत बढ़िया मनई हन, आप सही कहत रहेन हा। आन्हर मनसेधू हमार काव कइ सकत है ना, हमार कौन जिम्मेदारी उठइहैं आप? अगर आप काम नहीं तब के आए? हाँ, तो हमें माफ कइ दा। हाँ, हाँ, माफ कइ दे, एकदम दिल से जान ला माफ कइ दे। अच्छा? हाँ, हाँ। तब हमरे हियाँ कल दावत है ना, आप जरूर अइहैं। हाँ, हाँ, हम आउब, आउब। हाँ, पक्का है। सवेरे। हाँ, आ जाब, सवेरे वही आ जाब। हाँ, तब माफ कइ देहा ना? हाँ, माफ कइ दे एकदम। अच्छा, ठीक है, तब हम जाएं? हाँ, हाँ, जा, जा। हाँ, आया जरूर। हाँ, हाँ, जा भाई। देखा, हम कहे रहे ना, हमरे प्यार के एहसास होइ जाए। आज नहीं भियान, भियान नहीं तो ओकरे मरे के बाद, लेकिन ओकरे मरे से पहले होइ जाए। अब जात ही जल्दी से तैयार वैयार होइ जाबे, ताकि भियान से ब्रो पहुँच जाबे। मुखिया जी, हे मुखिया जी। का भा? मुखिया जी, हमसे गलती होइ गई, हमका माफ कइ द्या। जब से आपके बोल के गरिया गए रहे ना, तब से हमरे दिमागों में आपके चेहरा गूंजत रहा है। अब माफ कइ द्या, गलती होइ गई। अरे, कौनो बात नहीं, हम तोका माफ कइ दे। कौनो टेंशन जिन ले, कथऊ के, तोका माफ कइ दे। माफ कइ दे, हाँ? हाँ, एकदम माफ कइ दे। हाँ, तो कल सवेरे हमरे हियाँ दावत है, आप अइहीं जरूर। अगर अइहीं ना, तबही हम जानब कि हमका माफ कइ देहेन। अच्छा, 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 टेंशन जिन ले, 1 घंटा पहले पहुँचे हम, ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक। हाँ, हाँ। तब हम जाई? हाँ, जा, जा, जा। अइहीं जरूर। अरे, तू टेंशन, तू जा। बहुत बढ़िया बा। जा। बैठा मुखिया जी, बैठा। मुखिया जी, आप बैठे, हम आप खातिर कुछ चाय पानी की व्यवस्था कर देई। अरे, ओकर कौनो जरूरत नाहीं है। पहले जौन कामे बदे आई है ना, उ काम होइ जाए, ओकरे बाद चाय पानी होत रहे। अरे नाही मुखिया जी, आपके वह दिन हम इतना भला बुरा कह दे रहे ना, अच्छा ना लागत है, हमें बहुत बुरा फील होता है, यही खातिर हम आपका सेवा कर ले। दा पागल, ओका हम भुलाए गए हैं, तुहूँ भुलाए जा, जानता हूँ ना। अच्छा। अरे, अरे, अरे मुखिया जी, घबराए जिन, लागत है हमार भैया आइ गए हैं। हाँ, हाँ। अब का करी? अरे डेरा जिन, डेरा जिन, एक काम करा, यहीं बोरियो में हिल जा ना, हिल जा, हम तोका तक थोक नीचे ठेल देते ही। अच्छा। हाँ, हाँ, हिला, हिला, हिला। अरे भाई रे। बड़ा नीचे कर दे। अरे, अरे, आराम से, आराम से। आय, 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 इतना जिन कस दे यार, इन सबको मारने को। अरे शांत मार के हिम रहा भाई, हमार भाइयो देख लें तो मारू डाए तोका। हाँ, हाँ, अच्छा। अरे भगवान, तो जैसे लागत धरती के नाचत का, डोलावा जिन ज्यादा। अरे, आराम से। अरे आई ओई जिन करा, ऐसे रहा नहीं, पकड़ा जाबा भाई। अरे माई रे। अरे कोतवाल साहब, आप बड़ी देर कइ देहेन आवे में। कहाँ देर कइ दीन है? हम पूरी रात सोचत रहे कितना जल्दी जाए मिले, और तू कहा तो लेट कइ दीन। अरे कोतवाल साहब, आप बैठे, हम आप खातिर कुछ शरबत पानी की व्यवस्था करत ही। अरे नाहीं नाहीं, शरबत उरबत जिन लइ आवा, जौने काम खातिर आए ही ओका पहले करा। अरे वो तो हो भाई। और ये के है? अरे, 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 कोतवाल साहब, डेरा जिन, डेरा जिन, लागत है हमार भैया आइ गएन। अरे, अरे, डेरा जिन, अरे, डेरा जिन, एक काम करा। हाँ। यहीं बोरियो में लुकाई जा, ना? हाँ, हाँ। अगर नहीं देख ले, बहुत बेइज्जती होए। हाँ, जल्दी करा। हाँ, हाँ, हिल जा, हिल जा। अरे, जब ई मनइया एकर भाई है, त का करे एका लुकवावत बा? अरे मोरे माई रे, ई हरामजादी हमका फंसाए देस। हम जान गए, ई बोलाए के हमका फंसाए देहे बा। अब का करबे करिए हम? अरे, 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 इतना ज्यादा जिन कर दा, एक तो छोट के बोरा है, इम चिंगोर मिंगोर के हमें भर देना हो, तब और कसत हुआ। अरे शांत मार के हिम रहा ना, हमार भैया देख लेहन ना, तब हम तोहका पेलबो करही। अरे, आई, आई, आराम से, आराम से। अरे आई ओई जिन करा, ऐसे रहा। आई, आई, आई। अरे साहूकार जी, हाँ? अरे बैठे, बैठे। आज बड़ा निक लागत हा। अरे हम तोहका खातिर जमाए काहे नहीं। अच्छा। तुहू बहुत निक लागत हो। हाँ, हम तोहरे खातिर तैयार भई ही। कहत ही, हाँ। आप बैठे, थोड़ी देर लेट उठ जाए, आराम आराम करें, हम कुछ खाए पिए की व्यवस्था करी। अरे ओका सब छोड़ा, पहले जौन काम करे आई ओका पहले कइला। उ तो ठीक है, लेकिन एक बात बतावा, याद है हमार मनसेधु तोका 5.5 लाख रुपये दे रहन, हाँ? हाँ, हाँ, याद है। तोका हमरे ऊपर भरोसा नाहीं है? हम हियाँ से घरे जाए के बाद तोका पैसा दे देबे। चला ठीक है, हम तोहरे ऊपर भरोसा करत ही, लेकिन तू यह देखा तख्ता क नीचे दुइ ठे बोरा है, इन्हन दोनों गवाह हन, कसम खाए कहा कि हमार मनसेधु तोका 5.5 लाख रुपये देहे रहन। अरे बाप रे बाप, ई साहूकरवा है, अबहीं हम समझ पाए हैं। जवन पैसवा एकर नाय देहे रहेन है, यही बिदा ई सब पेलाहटे बा। अरे मोरे बापा रे। बोरा? पर इनमें का हुआ है? अरे कुछ नाय, बस राशन है। अच्छा, राशन आए। हम ये दोनों बोरा के सामने कसम खाए कहत हई, तहार मनसेधु हमें 5.5 लाख रुपये दीन रहा। हाँ, अच्छा। हाँ, तब आवा, चला शुरू होइ जाए। अरे, अरे, रुका तउ, जाई बहरवा देख ली, केहू आवत त नाई बा, बेइज्जती हो जाए, केहू देख ले तो। हाँ, हाँ, सही कहा। हाँ, हाँ, बैठा, हम आवत हई। हाँ, जा देख। अरे गाँव वाले दौड़ा हो, हमरे घर में चोर आइ है। अरे गाँव वाले जल्दी आवा, हमरे घर में चोर आइके बैठा है। अरे मेरी माई हो, जल्दी आओ जा। अरे हरामजादी, ई तो हमें हियाँ बोलाए के फंसाए दे, गाँव वाले के बुलाता है। अब हम का करी, अब हम का करी? हियाँ लुकाऊ ना सकित, अब कहाँ हम लुकाई बतावा, यहीं हम लुकाई जाता ही का? अरे मोरे माई रे, ई केस हरामजादी हल्ला मचावत बा। अरे यार, ई तो गोहार लगावत बा। होई गए अब हम, गए अब हमार भई बेइज्जती। अब बोरम बान्हा ही ना, अब गए। आवत ही यमराज भैया तोहरे लगे। होई गए। अरे गाँव वाले जल्दी आवत जा, हमरे घर में चोर हिल गया है। ए गाँव वाले पता नहीं कहाँ रह गए। अरे गाँव वाले जल्दी आवत जा। अरे का भा दुल्हनिया, का भा, का भा? अरे काका, हमरे घर में चोर आइके बैठा बाटे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे भैया, बता कहाँ हमरे घर में चोर हिल के बैठा बा? अच्छा, चल, तुरंत पकड़ रे, चल। कहो भैया बा, हाँ। राजू एकदम लाज शरम कुल घोर के पी ले गया है का? कहो राजू, तू नंगई भगा आवत है यार। अरे यार भैया, ऐसन बात नहीं है। तब का बात? हम लेटे रहे यार दुआर में, हल्ला गुहार सुने यार, उठ के भागे, धोती वोती ना पहने हैं। हाँ। हाँ। हे काका, ई सब छोड़ा, पहले ओका देखा। अच्छा, हाँ, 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 चल। हाँ। चल, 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 जल्दी खोल। अरे रुक जा राजू, जल्दुआन है, ससुर चोर बंडोल है, चाकू भाला लेके बैठे हो, चाप दे, हटिए निकल जाए बे, समझे? अरे हाँ यार, हाँ। तू सही कहता हो। रची हिसाब से। हाँ, चला हम ऐसे लगा रहे। हाँ। चला। खोलत ही। हाँ, खोला, खोला। इहिम बा दुल्हनिया ना? हाँ, हाँ, बंद कर दे हम बहरवा से। अच्छा, अच्छा, अच्छा। देखे भाई, ये देखे, हिसाब से आए रची। जा, जा, जा। चला, चला, चला। देखे भाई, ये बचाए। देखो कहाँ बा। अरे भाई, यह बा, यह बा। पकड़ सारे। अरे भैया, नहीं। अरे, जरा सारे। अरे यार, साहूकार तू? अरे, तू कौन सा चोरी करी लोग यार? हाँ। नहीं भाई, हम चोरी नहीं करी, हम ना चोरी करी। अरे साहूकार, आज तोहार पेलइये जम को हुए। चला पहले बाहर के, चला। हाँ। ले चला, ले चला। पकड़े है भैया। अरे दुल्हनिया, सरवा फेटार से बैठा रहा अंदरवा। हाँ काका, हमहू देखी, हमरे घर में आइके बैठा रहा चोरवा। एक सारे ले चला दरोगा के लगे ते। हाँ, चलो। हाँ। हे काका, हमका दरोगा उरोगा के ऊपर बिल्कुल भरोसा नाहीं है। अच्छा। एक काम करा, इनका सीधे से राजा के लगे ले चला तो। हाँ, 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 यो बात सही हाँ, है। नहीं, सही न्याय करिहीं। हाँ, ले चला, ले चला। हाँ। हमरे पास टाइम नाहीं बा, हम जाते थोड़ा सा दवाई के। अच्छा। हम जाए न पाउब, लिया चल जा, हम जाते दवाई के। अच्छा, अच्छा, तू जा, तू जा, तोरे वैसे दम नाई है राजू, तू रोगहा मनई यहाँ है, जा ना, तू जा भाई दवाई ले जा। हाँ, ठीक है भैया, हम जाते हैं। हाँ, हाँ, तू जा, तोहरे गाँड़ में राजू वैसे जीव नाई, तू का करबा रह के, जा, जा। चला, आज इनका सरऊ खाल न उतरवा लें, बताई हूँ ये। चल। बतावत जा, तोहार सब का समस्या है और तू सब इनका पकड़े काहे बाटा? अरे राजा साहब, ई चोर है, ई दुल्हनिया हल्ला मचाए तो हमसे भाग भाग गए, एकरे घरे में देखे हैं, ई सरवा फेटार है, सोही अंदरवा बैठा रहा। अच्छा? हाँ। चोरी करे के रहा? चोरी करे के रहा, चाहे दुल्हनिया से पूछ ला। हे औरत, का ई बात सही है? हाँ महाराज, ये हमरे घरे में गए रहन चोरी करई। अच्छा, तो काहे खातिर मुखिया के पहले नाहीं बताऊ? अरे महाराज, हम गए रहे मुखिया के हियाँ, लेकिन मुखिया ही नाहीं रहन, पता नहीं कहाँ हन, गाँव से गायब होइ गया हन। का बात करत हू? हाँ। मुखिया नाहीं बाटेन? हाँ। अच्छा, तो फिर काहे कोतवाल के लगे नाहीं गऊ? अरे महाराज, हम थानहू गए रहे हैं, कोतवालो नाहीं बाटेन। अच्छा? हाँ। ये कैसे हो सकत है? मुखियो नाहीं बाटेन गाँव में और कोतवालो गायब बाटेन, ऐसा नाहीं हो सकता है। मंत्री। जी महाराज। एक काम करा, जा जल्दी से पता करा, पता करा ये दोनों जने कहाँ बाटेन। जी महाराज, जात ही। ठीक बा। हाँ। राजा साहब, राजा साहब। हाँ, बोला। ई मेहरारू सही कहत बाटे, मुखिया कोतवाल गाँव से गायब हैं। का? हाँ। का बात करता है? अरे यार, ऐसे कैसे हो सकता है? हे औरत, सही सही बतावा, का बात सही है? अरे महाराज, सही सही बात यही है कि ये जौन साहूकार हन ना, इनका हमार मनसेधू 5.5 लाख रुपये देहे रहन हा, संभाल के रखे खातिर। जब उनकर तबीयत खराब होइ गई, हम मांगे गए, तो ये साफ साफ मना कर देहन कि कहन तोहरे मनसेधू के एको रुपया हम नाहीं लेहे यही। अच्छा, ऐसन बात है? हाँ। कहो, ई सही है? नाही राजा साहब, ई सही नाहीं बोलत हईन। अच्छा, ये झूठ बोलत हईन? हाँ। अच्छा, एक बात बतावा, तोहरे पास का गवाही है कि इनका तोहार मनसेधू 5.5 लाख रुपये दे रहा? महाराज, हमरे पास सबूत है, हमरे कमरा में तख्ता के नीचे दुइ ठे बोरा है, उहे गवाह है कि ये 5.5 लाख रुपये लेहे रहन हमरे मनसेधू से। का? बोरा गवाही दे? हाँ महाराज। अच्छा। फिर एक काम करा, उ बोरा मंगवावा। हाँ, हाँ, महाराज, मंगवावा आप। हाँ, हे, का कह रे? हाँ। जा, दोनों जने बोरा लेके आवत जाता। अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है, उ बोरा लेके आवा जल्दी से। ठीक, ठीक। आवा हो। चलो। और एक बात सुन ले। हाँ। भागे के कोशिश करा जिन, नाहीं तो हमार पहरेदार ना पेल के तोका मारी डाली। जी राजा साहब। हाँ। देख भैया, यही तख्तवा के नीचे तो बताए रही ने। हाँ, हाँ, हाँ। आई देखो तो। ये बा, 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 बा। बा, हाँ, नीचे रहा, नीचे है। जौन बड़ा वजन है भैया। अरे खींचा यार, ये सरवा यार, तो ये पहाड़ भाबा। ये खाऊ कहीं रही नी? अरे देखा ही नीचे वही होए, हो। बा, हाँ, हाँ, बा। बा, बा, बा। हाँ, हाँ, निकारा। निकारा तो। वो जो निकलत नान हो भैया। अरे खींचा राजू सरवा का। अरे, अरे। अरे, ई के आई? के तो हमके खींचत है यार। अरे मोरे माई रे। बापा रे। कैसे चले यार, इतना वजन बा। अरे बापा रे। एक काम करा, चला, उठाई दे। हाँ। एक ला पहले। हाँ, चलो, उठाओ तो। ले ले। हाँ, और तू कैसे ले चलबो? रुक जा, हम बतावत ही। तू अपन लठिया ले ले। हाँ, ले ले। हाँ। रुक जा। आवा लइका, हम चलत ही। रुक जा, लादत ही सारे के। हाँ। चार बड़ा वजन बा। आओ भाई, को बड़ा वजन है यार। अरे भाई, हमार तो हालत खराब होइ गई बा। बड़ी संभार के चले। काम में भारी नहीं यार। अरे पता न का भाई साहब, पहाड़। अरे भाई। अरे आराम से काका रे, आराम से, आराम से। अरे मंत्री यार, पकड़ा यार। हाँ, हाँ, पकड़। हाँ, हाँ, हाँ। काका उठा। हाँ। आराम से काका। अरे यार, तू तो का काका उठा। उठा। उठा काका। हाँ। बड़ा वजन रहा राजा साहब। अच्छा, अच्छा। हाँ। हे औरत, आए गे दोनों बोरा। अब गवाही देवाओ तो। दोनों बोरा, तू गवाही दा कि साहूकार हमरे मनसेधू 5.5 लाख रुपये लेहे हैं। का भा? दइ देहस गवाही? आ? गवाही दइ देहस? त हमका बेवकूफ समझे है? आ? चूतिया बनावत बाटे हमका? कतौ बोरा गवाही देत है? अबे तोका पता नाहीं बाटे, तोहरे यही एक झूठ के वजह से ना हम तोका यही गाँव से निकलवाई सकत ही, ठीक है कि अरे नहीं? महाराज, शांत रहे, गुस्सा मत करे। एक काम करे महाराज, एकरे दोनों बोरा के ऊपर ना मट्टी के तेल डाल के आग लगाए दे, तब गवाही दे। अच्छा? हाँ। चला ठीक है, एक बात तोहार और मानत बाटी। हाँ, हाँ। लेकिन अगर झूठ निकल गया, फिर जानत हू ना? नहीं महाराज, बस एक बार, एक बार जौन कहते उहे करें आप। हाँ ठीक है। मंत्री। जी महाराज। जा लेके आवा मट्टी के तेल। और दोनों बोरा के ऊपर डाला, आग लगावा। ठीक बा, जात ही। हाँ। अरे नहीं, नहीं महाराज, हमका सब जिन जलाओ महाराज। हम जवन बात है कुल सही सही बतावत ही महाराज। हाँ, हाँ, ई बात सही है महाराज कि साहूकार 5.5 लाख रुपये लेहे रहेन इनकर। हाँ, सही बात है। हाँ महाराज, हमरे से सामने ये कहत रहेन कि हम तोहरे आदमी से 5.5 लाख रुपये लीन ही और तोहका दइ देबइ। हाँ, हाँ महाराज। सुन लेहेन महाराज? हाँ, सुन त लेहे, लेकिन एहमे के बाटइ? एहमे कोतवाल और मुखिया हैं। का? कोतवाल और मुखिया? लेकिन इनका दोनों जने काहे तू बोरा में भरे बाटू? काउ बताई महाराज, पता है, जब हम इनसे पैसा मांगे गए हैं ना, तो ये साफ साफ मना कइ देहेन, कहेन अगर हमरे साथे रात के सोबू, तब तोहका पैसा देबइ, गलत काम करे के कहेन हा। और तब मुखिया के लगे गए हैं, ई सोच के कि मुखिया हमार कुछ न्याय करिहीं, लेकिन मुखिया तो और छिनरा रहेन हा, वो हमका इतना बदतमीजी से बात करत रहेन ना, यही खातिर हम गए कोतवाल के लगे फिर। तब का भा? अरे महाराज, जब कोतवाल के लगे गए हैं ना, कोतवाल तो महा मेहरा निकर गएन हा। कहत हन, हमरे साथे सोवा, हमका खुश कइ देबू ना, तोहार पूरा पैसा देवाइ देबइ। अच्छा? हाँ। ऐसन बात है? हाँ महाराज, और पता है महाराज, ओकरे बाद हम हार गए रहे, फिर गए थोड़ा सोचे ओचे, फिर दिमाग लगाइ के इनका तीनों जने घरे बुलाए है, अलग अलग आयन, दू जने के बोरा में भर देहे, फिर इनका बहरे से दरवाजा बंद कइ देहे, तब वही कहे चोर आई हैं हमरे घरे। अच्छा, वाह औरत वाह, तोहरे दिमाग के माने के पड़े, बहुत तगड़ा दिमाग लगाए बाटू। और मंत्री? हाँ जी महाराज। एक काम करा, एस मुखिया और एस कोतवाल के हमरे नगर में जरूरत नाय बाटे, इनका दोनों जने के लइ जा, वही मगरमच्छ वाले तालाबे में फेंक दइसे। ठीक बा। हाँ, ठीक है। अरे नहीं महाराज, हमका सब इतना बड़ी सजा जिन महाराज। और सुना, इनकर सजा ई है, इनका पूरा गांव भरे के लैट्रिन साफ करावा और 5 दिन में सिर्फ एक दाईं इनका खाना मिले, वो बासी रोटी और प्याज, ठीक बा? ठीक बा। हाँ। और काका? हाँ महाराज। जानता है काका? हाँ। मुखिया वाली पद अब तू संभरबा और कोतवाल वाली पद काका तू संभरबा। अरे महाराज, हमरे न मुँहे में दाँत बा, न पेटे में आँत बा, तो कवन पद हम संभारब महाराज अब? अरे काका, मुखिया के पद संभारे खातिर मुँहे में दाँते और पेटे में आँते के जरूरत नाहीं पड़तइ, बस आवाज के जरूरत पड़त बस। तोका सिर्फ कुर्सी बैठ के फैसला सुनावे के है बस। अच्छा। हाँ, हाँ, पगार तोके बराबर मिले जाए काका। अरे, महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। हमार नौकरी लग गई। बुढ़ाई ना पुलिस बन के। हाँ, हाँ, पगार दोनों जने के एकदम बराबर मिले और कौनो चीज की दिक्कत ना हो, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। लेकिन एक चीज ध्यान देत जाया। हाँ, राजा साहब। आपन आपन पद अच्छे संभारत जाया। अबे बहुत बढ़िया से भैया, कतौ भागे न देब महाराज। हाँ, हाँ, ठीक है। हाँ। चला ठीक है काका, अब जात जा, ठीक बा? ठीक है महाराज। हाँ, महाराज की जय हो। जय हो महाराज की। महाराज की जय हो। जात ही महाराज। हाँ, ठीक है, जा। और तोहार 5 लाख रुपये का, तोहका अब 10 लाख रुपये मिले, ठीक है? ठीक है। हाँ, जा, हम तोरे घरे पैसा भेजवाई देता ही। ठीक बा। ठीक बा, जा। और तई का लखत है रे? जा सारे, तबहीं हम हगे रहे, पानी नाहीं डाल रहे हैं, जब वो हमें पानी डाल का आओ। नाती।